बड़े मौके से मिल गयो है तोहरे दुनू जने, आओ तोहरे दुनू जने अतिया परियत लेई हम। कहो ससुर गइचर, मने तू सार पहली बात तो लाटरिन करत में हमार फोटो खींचो काहे का? और खींचबो किहो तो का फेसबुक पर काहे डार दियो ससुर लोग? यहरिया आओ, यहाँ आओ, तुम पटक दिए जिने मर जाओ लगा रे अब्बे। बाय काका, बिना मतलब है तू परेशान होत बाट्यो। यतना नीक तोहार फोटो रही, अभी जाने रहो कि यह संसार में सब सवेरे सवेरे उठ के आपन फोटो खींच के फेसबुक पर डारत है, दुनिया डारत है, लेकिन आज तक लाटरिन करत में केहू फोटो केहू नहीं डारे रहा। तू फेमस होई गयो वही फोटोइया से। देखो नहीं फोटोइया, तोहे टैग के बाटन वह फोटोइया महिया। कम से कम अब सबेरवा हम देखे ना, 255 आदमी वह लाइक के रहे और 117 जने कमेंट के रहे। और वीडियोवा जवन डारे ना, वका नहीं देखे तू, 6500 जने वीडियोवा तोहार देख भये। बा, तू यही बहाने फेमस होइ गयो काका, झूठे रिसिया परा हो तू जाड़े के मौसम में। बा काका, घंटा है सही कहत बाटे, तू वही फोटोइया से बहुत फेमस होइ गयो, तोहार नौवा डाल के ऊपरा लिखा है। तू बिना मतलब न रिसियाओ काका, रामो राम वह फोटोइया से तुहई पूरा जवार जाने लाग। बहुत नीक फोटो लाग काका, जवन तू कहर कहर झाड़े फिरत रहो, राम दे देख के जीव खुश होई गए। ई नीक बताइन सारे, ये कुल बड़े चपराहा लड़के हैं हो बनवारी भैया, तुम्हें तो ये सत्यारे फेमस कर दीन। बस चुप रहो यार, सुखे मूड ना खराब करो। मने कमेंट थोड़ो के है, क्यों गरियाए हैं कुल, जौन जौन गारी दे हैं कमेंटवा देखो, इसे बरवा हम हुए तो बाँचत रहन। और तू मौके मिलो नहीं हमें, नहीं तो तुम्हें बांध के मारे हुए ससुर नहीं कहे। मने ई कौनो तरीका हुआ तोरे सबका यार? लड़का हो, लड़का निहायत रहो, बिना मतलब के मारे एकदम कचरा करा दे जो पूरे फेसबुक भरे पर यहाँ सवन मनई हमें गरियाए हैं। अब जे हुआ तो तेई फोन करत बा सवेरे से कि मने तुम्हें और कौनो फोटो नहीं मिला रहा, और कौनो फोटो नहीं मिला रहा। ई का तरीका? चलो तोरे बाप से मिली पहले। मने आपन तुहें देखाई नाई परत काका, तू जौन है उनके काकी के बोझवा बैठ के लाटरिन करत रहो, तब तू नाई सोचो रहा, हैं? ई कौनो तोहार तरीका हुए? जैसे जमीन खाली परी हो, वहाँ जाओ, तोहार जौन मन कहा तौन करो। अब गन्ना काट के धरा बा, तो बोझे बैठ के जब लाटरिन करबो, तब तू निराला काम करबो, और निराला काम करे वाले फोटो हम जरूर खींचित है। समझो? आपन तोरे नाई देखाए पर, खाली दूसरन के देखात है। अब तू फेमस होई गो वही फोटो के बहाने। ससुर नहीं के बौचट, वही फोटोइया के वजह से थाने चली गई बात। हमरे नाव एफआईआर होई गए। अब जब पुलिस हमें मारिस एक्को डंडा, तो घंटा ही जान लो, तुहें हम गाँव रहे भर नाई देब, चाहे जवन कुछ हो जाए। एका खट्टी चाहे हमें कुछ कर डारे पड़े, हम तुहें गाँव भर नाई रहे देब सुख से। बा काका, अब जास्ती न करो हमरे ऊपर भाई। हम जानत हो तोहरे भलाई के लिए ही काम किहन है। जैसे, अब तुहें के जानत है कि बनवारी के हुए? यही बहाने जवन है बनवारी लाल के नाव आज देखो फेसबुक पर ट्रेंड कर रहा है। और अबहीं कहाँ है, अबहीं हम ट्विटरवा पर यहाँ और इंस्टाग्रामवा पर यहाँ डरबे नहीं किहे हन। अब्बे रुको एक आध घंटा, तेका, घाम वाम होइ जाए दियो, सबका फेसबुक और इंस्टाग्राम और ट्विटर पर लाइव होए दियो। अब्बे यही लगा रे, तोहार फोटो वीडियो कुल जाई, तू एकदम परेशान ना हो और हमें ना परेशान करो, जानो कि नहीं? हमरे बप्पा के लगे ना जाए, वो थोड़े सनपतिया मनई है, मार वार दे हैं कहूँ यही ठंडी में यहाँ तो और तकलीफ हो जाई। यही बहाने तोहार नाव रोशन हो जाई काका। बा बनवारी काका, सब फेमस होए खातिर पता नहीं काव काव कर डारत है। तू एतने न में पहाड़ उठाए लेत बाट्यो। अरे भाई, देखत जाओ, देखत जाओ, तू कितना आगे जात हो यही फोटो और वीडियो से। तू रिसिहा ना पड़ो काका, सब काम तोहरे भलाई के लिए हो रहा है। चुप सारे हिलना, अब्बे मारब झापड़ ससुर तोरे मिर्गी आई जाई, अब्बे ही लगा दे। मैं फेमस करी है ससुर हमें, रहा जो फेमस वेमस हमें हो जरूरत नहीं है। हम एक बहुत साधारण किस्म का आदमी है ना, हमें साधारण रह दियो। ससुर नहीं के फेमस करी है हमें, तोरे चक्कर में हमरे नाम मुकदमा लिख उठा ससुर, फेमस होए के चक्कर में। शांति से वो फोटो डिलीट कर दियो फेसबुक से, का बताई दे एक बार। अब मोबाइल में तोरे वो फोटो होए ना चाहिए, हल्ला मोबाइल अपन, हल्ला। बनवारी काका बहुत ढेर होई गए, जानो कि ना जानो? जीव मांग लियो, हमार किडनी मांग लियो, गुर्दा मांग लियो, निकाल के दे दियब, लेकिन मोबाइल के नाव न लियो काका, बताई देत है, मोबाइल में हमार प्राण बसत है। मोबाइल वोबाइल तो हम अपने गुरु को न देई, तू तो काका हो। नहीं, नहीं, ई बहुत नीक कहो तू भैया, तू बेटवा बहुत तरक्की करबो। जानो, तोहार रुख देख परत है, पूत के पाँव पालना मा। हमें लाग गए कि तू बहुत तरक्की करबो, अब ये जिंदगी में बहुत आगे जाबो, बहुत ऊपर। ससुर नहीं कहे, किडनी मांग लियो, गुर्दा मांग लियो, मोबाइल न मांगो। बा यार सुखे चाचा, ये बनवारी काका तरक्की करे दिया है, तब तो हम आगे जाब, ऊपर पहुँचब। हाँ, अबे जात बाटे हमरे बाप के लगे, वह संपतिहा मनई है, मार देहिया भर मार तूर दे हैं, या नहीं समझाओ, यही बहाने इनका नाव रोशन हुअन जात बा है। मने देखो फोटोया, तू खुदे अपन खोल के देखो मोबाइलिया में, कम से कम 57 जने शेयर किहे हैं ओका। इनके फोटो उमिर में 10 जने न लाइक कीन होई, और आज हमरे फोटो डार दे, ये फेमस होन चला जात बाटे। अगर नहीं तनिको भरी यह चीज के फर्क पड़ते नहीं है, हमार ये नहीं एहसान माने के चाहिए, एहसान। ये बड़े एहसान फरामोश मनई है। अरे बौरहा सारे, फेमस तो अलग जगह है, जवन एफआईआर हमरे नाव लिखाया है बाटी वो मटका ढौला, ओकर का करबे तैं, हैं? वैसे कौनी में हमार पीछा छूटी। अब्बे पुलिस आई, अब पुलिस आई साथ तो हम तोहार नाव बताई सोझे सोझ कि यही कहीं ना कि जाओ बोझब लेटरिन कर दो, समझो?